अम्मी, तनी धीरे धीरे चलो, तू तो हमें पकड़ के दौड़ाए हयू। चुपाई मारि के चला आओ, तोहरे दुनो जने तो हमरे जीव का निर्घित किहे बाटेउ। तोहरे ही दुनो जने जानेउ, तोहरे दुनो जने ना होतेउ तो फिर हम्मे इतना बवाल रहबे नाहीं करा। हमहन भतार काटिन के बतकही सुनित, बोली सुनित, कुल कामो करी, ओकरे बाद दुनो जनी बैठ के सास पतोह पंचायत करे। हमें पंचायत पंचायत नाहीं सुनित उनित जानेउ। अरे मम्मी, कौनो हमरे सब बहु फंसी रहन कि तोरे जबरदस्ती परियान है? आखिर लावे वाली तो तू ही हो ना। पेहटा ऐसा है औ नाई, चला आओ ना, अब पकड़ के झोंटा बता रही, पक्की रोड चार दफा पटका बस जाई जाबो ही लागे। कलजुगहा कहूँ बैठा रहा। वैसे भतरा काटिन कहत हैं गाँव के मेहरारू, अरे जाई लड़के तई मियर है, जाई लड़के तई मियर है। भतरा काटा लोग, सबके लड़के एक्कई मियर है। अरे केहू गोरहर रहत है, केहू करिया रहत है, केहू सुन्नर रहत है, केहू बदसूरत रहत है, जाई लड़के तई मियर सबके रहत है, कौनो हमरही नाई है। चल रे प्रीतिया, चल जल्दी जल्दी चल, चल जल्दी रे माई हमार, तू का हम बाली दिए वही लागे। जैसे कहूँ चले लागो, कहन जाओ बापे के जीव का अटक जाओ, बापे के जीव का अटक जाओ। ये भौजी हमरे जीव का अटक गई, हाँ, चला मामा हिया, हाँ, चला मामा हिया। चलो बउआ, तोड़ा खायो, चिंता करियो ना। बताओ ले हाल यह धारक हम बाटी, भतार काटो लोग कहिया हम बनाए बनाए तसला तसला पेलाई लिलाई ठुसाई। के वहर कहे, अरे हमें गरमे गरम रोटी चाही। के वहर कहे, अरे दाल तनी मस्त फ्राई कीन करो। अब सब फ्राई दाल खाए, फ्राई दाल खाए, गरमे गरम रोटी खाए, घिउ लगाई कहिया। चिंता ना करा, हम चलित अपने नैहरे, और अब सौरी ओरी वहीं हमार कुल निपटी। हाँ, मस्त बढ़िया एसी में सोई फर्राटा लगाई कहिया, और खाना खाब वहीं से थरिया टरकाई दिया। मम्मी, भूख लाग बाटे। चलो वहीं पे मामी देहैं तुम्हें खाना पानी, जानी कि नहीं? मम्मी भूख लागे, का खवाई दी, माटी गोबर खवाई दे? अजारो बाजार तो नहीं है कि हाँ कुछ खवाई दी, चाउमीन, चाट, फुल्की, बर्गर, पिज्जा। मम्मी, बताओ, अगर तू जात हो मामा यहाँ तो हमें कपड़वा काहे नहीं पहिरायु, बताओ ही? हमरे इतना घाम लागत है कि नहीं? तुम्हें हई जवा भगवती पकड़ लिए, दही जरूर पुताऊ नहीं के, कपड़ा लत्ता पहिराई दी, ताकि एको कपड़ा वहाँ से मिलबो ना करे, नहीं? हम जब कही तो जैसे कही तैसे करो। हम अपना नहीं ढंग से पहिर ओढ़ के जाई, तो चप्पल जूता तक के नहीं पहिर के जाई, जाने? जब ऐसा नंगे धुड़ंगे चलबो, तब कपड़ा लत्ता खरीद के दिया है। अच्छा, अच्छा, ऐसन बात है। हाँ, जल्दी जल्दी आओ, जौन पीछे में धंसा जात हो, लम्बा लम्बा परत खाना। ए छोटके, अरे ला यार बे, खानवा खाई ले। यहाँ देखा, यहाँ दहिजरू पुताऊ कहाँ कहाँ बोलत बाटे। के बाबा तो नहीं है दादा, यही गर्मी में यहाँ फाटी पड़े। नानी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे कैसे ढकेलुआ? तै कैसे आई गई रे? हाय रे मोरी मैया, न कपड़ा पहिने, न लत्ता पहिने, त वैसे चला आवत है नंगा पौआ। नानी, अम्मा कहा थी ना कि कपड़ा पहिन के ना चला, चप्पल पहिन के ना चला, तो नानी मामा खरीद दिया है, चप्पल खरीद दिया है, कपड़ा खरीद दिया है। हाय रे मोरी मैया, देखो, देखो, का है जा कटवा का भगवती माई पकड़ ले, कितना झूठ बोलत है। अरे अम्मा, ऐसा हम कुछ नहीं कहन बाटा, ई दहिजर पुतवा घूमत रहा, आवाज हमार बूढ़ा से भा है दुई झपट्टा। ठीक है, तो हम रिसियाए के चल दिहन, अब एनहू पे पियाए चल दिहे, तो हम कहन अब कवन मेटुक के जाई, वो अंदरवा कपड़ा उपड़ा इनके बदले। बस ऐसे लेके चली आयन अम्मा। अरे मोरी मैया, करकच आई गवा घर मा, आई गवा करकच। कौआ दहिजरक पूत सुबहिये से काँव काँव बोले रहा, तबे हमें लागत रहा कुछ अनहोनी होई, और होई गवा। कहाँ गई भौजी रे माई? अंदर में आपन कुछ करत धरत हई हैं। हम नाई जानित काउ करत हई, काउ नाई करत हई। मनहु का कौनो काम रह दिया त न सुनी है, आ उल्टा घुघुआई है, कुछ बोल दिया तो। ए मामी, मामी हो। का हुआ भैया, आई गयो? मामी, हमें खाना दे दियो, हमरे भूख लाग है। हाँ भैया, निकाली था खाना वाना, लेकिन का करी, आज हम रोटी चार ठो बनाए बाटी, चार पाँच ठई। तो भैया देख लो, अब रोटी वोटी ना बनाई बनाई, काहे से सिलेंडर उलेंडर खतम होइ गए बाटे, चूल्हा जारि के बनाई त है। तो भात बनाई, भात सब्जी और रोटी खाई लो एक एक ठू। भौजी पहिले जाओ थरिया में पानी लइके आओ, तनी हमार गोड़ हाथ धो जानू, काहे से हम थकी गए बाटे, तनी दूर से पैदल आए ना, जान लो सबना चौराहा से। बैठ रे आरतिया बैठ, अपारो का काहे नहीं लइके आए हुआ के? अरे अम्मा, वो आवत ही रही, रस्ता में यहाँ काकी के बिटियावा मिल गए, तो वह बुलाए ले गए अपने घरे। अच्छा, अच्छा, चलो, बहुत बढ़िया के हो। तो अब आई ना? हाँ अम्मा, अब आई। अम्मा खाना लेके आई थे। अरे ले आओ, का पूछत है बेटउआ, भूखा ना दे जब खाई ले। ए भौजी, तनी चटनी वटनी पीस ली, अचार अचार सिरका उरका धरे ही कि नहीं? लइके आओ, हमें कुछ चटके मटक खवाओ। अरे हमार बहिनी, ए घर में अचार सिरका आँखी देखे के मिली कि आँखी देख लिया जाए? कुल जैसे बाहर बनत है या खरीद के आवत है, कुल सफा चट्ट होई जात है। इन्हें खातिर हम अचार सिरका धरे रहब, अब धरे रहब तो हम उठा के ताला मार देब, लुकवाई देब। इन्हें हम अचार सिरका दे देब कि हम बैठ के ठूसें। हाँ, आवत ही चून ताग लगावत ही बूढ़ा से, हुआँ अटीदारी पटीदारी में चली जाती ही, सारा दिन पूरा बहलपन करत बाटी। इन्हें हम बनाए बनाए यहाँ खवाई, चिंता न करे, आई तो है। एक दो दिन में जवन सांसत करब कि एनहू का जनिहैं। हाँ, झगड़ा लड़ाई ठान के बैठ जाब, चली जाब, न होई तो अपने नैहरे। और का भई रे माई, काहे तैं आज बहुत उदास बैठी है, कोनो बात तो नाई है? कवन बात रहे, तबियत तो नाई सही बाटे। छोटे जने रुपया भेजे रहे, गएन हन दर दवाई लेके आयन बाटे, हाँफित हाँफर हाँफर करित बाटे। 2 दिन चढ़े खुआत तो हुआँ हालत खराब होइ जात है, अब लागत है कि हम बचब नाई। हाँ, ओकर दुनिया खइहाँ से रहत बाटे। तबियत नाई सही है तो हमार सौरिया कैसे निपटवइबो बताओ? ई जवन करे के तोहरे ही सबका करे धरे के बाटे जानी। बच्ची, सौरी सांघा के निपटाई और के निपटवाई? ठीक है, तोहरे जेठानी है, तोहरे ननद है, बूढ़ा है, सब लोग हैपट है, चाहो वही ससुरारी अपने निपटवाओ, यहाँ केहू नहीं निपटाए उठाए पाई। भौजी, पता नहीं कान कहे तोहार बतकही हमें नीक वोक नहीं लागत, जानी कि नहीं, टिपी टिपी तू बोला ना करो बिचवा महिया। हाँ, हमार जेठान, हमार सास, हमार ननद सब लोग बहुत नीका होती तो हम का करे आइत नैहरवा, नैहरवा आइत तो सबका दिया खाए। लियो खाना पकड़ो, खाई लियो, और 2-4 दिन जौन रहे खुआ तौन कायदे में रहो, और ओकरे बाद जाओ अपने घरे। अम्मा, तोहरे बोली नाई निकलत, हम तोहरे बागी होइ गए बाटे, जौन पावत ही तौन हमें बोला चली जात बाटे। हमारे हिस्सा बखरा नाई है, बताओ, आज हम बेटा होई तो हिस्सा ना लियाई। का बोले, जब कुछ गलत बोलत हुआ तो हम बोले, और जब कुछ गलत नाई बोलत है, न्याय भर बोलत है तो हम का बोली बताओ? हम कुछ ना बोलब। पटुआ हुआ, हिल मिल कर रहा खो तो रहा, और नाई बहनी अपने अपने घरे जाओ, जानू हमें जरूरत नाई है, बहुत करवा हमरे मरे दिन ना आयो। अच्छा, तो एकरे मतलब तहार मन के मिली भगत बाटे नहीं? तबे तो जैसे हमें देखियो तैसे तहार मुँह फूल गए, गरगज होई गए फूल कहिया। नहीं तो पहले रहा जैसे आवत रहन तैसे दौड़ के अकवार देत रहो और जात रहो दौड़ के चिल्लाओ के रे बिटियावा आही, पानी ले आओ, दाना ले आओ। और अब की तो तहार मुँह फूला है, पता नहीं कान का उभा है, कान कौन है जो भगवती तुम्हें पकड़े हैं। ए बच्ची, ननद हो, ननद की नाई रहाओ, जाने भाई पटीदार ना बनो। और हमें बहुत बेकार लागत है, हमरे सास कहिया तो टेढ़ बोलत बाटे। गाँव में बावन पुरवा, लेकिन तोहक हिम्मत नाई है कि हमरे बूढ़ा कहिया तो गलत बोल दिए। और जब बोल दिए है ना, तो हम फाड़ ढार पकड़ के, यहाँ एक बात तू जान लिहो। ननद हो यही मारा चुप है, कुछ बोलित नाई बाटे। ए भौजी, तो एक बात तू जान लियो, हमहू बहुत तहार इज्जत जोगइत बाटे, ना हम केहू की इज्जत उज्जत नाई जोगइत बाटे। बावन पुरवा यहाँ रहा, लल्लर कांपत रहा, ठीक है, और हमरे यहाँ 108 पुरवा है, लल्लर कांपत बाटे। हम केहू डराई तो राइत नाई है। हे बच्ची, बकवास ना करो, खाई पी लिया और जौन 2-4-10 दिन रहा खोए रहा चुपाई मार के, ओकरे बाद सौरी सांघा ले जाओ अपने घर ही पर और रहो, जानी कि नहीं, दो ठो तहार रहा हमने पवाई दिहन। ए अम्मा, सौरी सांघा तो अपने घरे हम लेके जाब परवइबे करब जानी। हम तोहरे घरे कोनो तरह निरही तरसी नाई है कि निरही तरसी होई। तुमसे नीक हमार बूढ़ा ही, उनसे नीक हमार जेठान ही और ननद बाटी। जानी हाथों हाथ सब करी हैं। हम खुदा वही लायक रहन जो हम उनके सबसे लड़ाई झगड़ा करत रहन। ठीक है, लेकिन ठीक बाटे, सौरी निपट जाए ओकरे बाद तब फिर वही लागे आई, तब हम सबके खबर लेई। अच्छा बच्ची, खाना खाई लियो। तू जब आवत हो ना तब यह बवाला ठान के बैठी जाती हो। लेके आई था तोहरो खाना अम्मा, रह दे, हम दोनों जनी खाई लिया जाई। इतना नीक से ती हमरे सास पतोहा रहा जात है, ना कौनो बोली, ना कौनो बिसेड़ी, ना कौनो झगड़ा, ना कौनो लड़ाई। लेकिन ई भतार काटी जैसे आवत है तैसे बुढ़िया के चढ़ावे कोशिश करी, लेकिन अब बूढ़ा नहीं समझी है, अब नहीं समझी है इनके बात बूढ़ा। अब इनहू जान गई कि हाँ, ये कितने पानी में बाटी। अम्मा, एक बात जान लियो, भौजी के चढ़ाए में जौन तू हमें बोली है ना, नीक तू किहू नाई है। भौजी तोहरे कामे आई है नाई, एक बात तू जान लियो, कामे आइब तो हमही आइब। बच्ची, अगर तू आपन घरा बसाई लियो, उठम्हू ना किहे रहो हरदम ना, तो तू अपने घरा के रानी रहो, रानी। कहाँ गई परउआ रे? जाके देख के आ, हेर के लइका आओ। हम नाई जाबे, हाँ नहीं कहे। अरे तो अब तहार पकड़ के चचवा ना पटक देबे लगे मर मुराई जाबो, हाँ। कुछ दिन बाद। मम्मी, तू ऐसे चल रही हो, मामा हमें खातिर कपड़वा नाई खरीदिन। दहिजरू पुतऊ, अब ये गठरिया तोहरे ऊपर पटक देबे, मर जाबो ही लगे, जाने कि नहीं? देखत रहे हमार महतारी कैसन चाव, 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 चाव बोलत रही। अरे उतना हमार महतरिया बोलते, उतना हमार भौजैया नहीं बोलत रही हुई। हाँ, लेकिन अब जिंदगी में दुआरी पाइब नाई, मरे दिन माई के नाई आइब। बताओ ने हाल, उनके सौरी परा कलुआ भवा, हम आयन सौरी सैतन, एक महीना तक बनायन, खवायन, घर दुआर, खेती बारी, चौवा चांगर, इनके दू दू ठो बहिन आए रहे, परी रहे भैंस सस। एक गिलास पानी लुआ को, "ए दीदी, पानी दे दियो।" हम पानी दिए, खाना बनाए खवाई, इनके लड़कन का नहवाई धोवाई, कुल काम करी, और वो हमार दू ठो निपटाए दी। अब की भगवान हमें सुनाई दीन, तो अब की दाई कहा थी करे, जाओ अपने ससुरारी, अपने सास ससुर से कहो, अपने जेठान से कहो, अपने ननद से कहो। रहो, चिंता ना करो, जब वनही सब करिहैं तो अब तोहरे हियाँ फलानी नाई अइहैं। भैया सुन लो मंगरू ई बात। अब दीदी हम काव कही, हम कहिन कि लइ जाओ छोड़ि आओ, हम लइके जाइत बाटे छोड़े। अब काकी काव कहिन, काव भौजी कहिन, हम का जानी। नहीं, नहीं, तो अब जाइत तो है, लेकिन लौट के आइब नाई हम कि हाँ लौट के चली आई। कही तो है कि माई के मरे दिन नाई आई। माई जितना गन्ना के रुपया धरे रही कुल का किही, का किही, उनके अकाउंट में एक चार आना नाई है। सारा उहै जौन बाटे कलूटी, कलूटी सारा रुपया निकरवाए, निकरवाए अपने खाता में जमा करवाए है, जाने। भैंस बेचत हिन बप्पा, बप्पा दूध बेचे, का होइ जात है रुपया? बप्पा उतना दिन दुकान खोले रहे, का होइ जात है रुपया? का होइ जात है बताओ? कलूटी का कम नहीं जानो भैया। हाँ, एक बात जान लियो, अरे ई बप्पा का पटावे के सोचत है, जानियो, हमें जहाँ तक लागत है कि बप्पा का पटाए है। अब देखो दीदी, हम काव कही, लेकिन गौवा का आधे गौवा के मनइवे तो इहे कहत है। अम्मा के ना, अम्मा कैसे बिल्कुल मुट्ठी में किहे है, अम्मा का बिल्कुल मुट्ठी में किहे है, जानो। अम्मा उहे इतना करत ही जितना कोयली कहत ही है। ओए अम्मा नाई, उ नाई कहिस जाए के कि जाओ अपने घरे, सौरी सांझा वहीं पर आए। अम्मा हमरे कहत है कि काव यहाँ करबो, जाओ अपने घरे वहीं रहो, अब अपन घर दुआर देखो। अबहीं तक अम्मा नाई कहियो कहत रही ऐसन बात, लेकिन आज कही तो कौने नाते कही, कौने नाते कही, हमरे समझ में नाई आवत है। भैया आज हम लड़का होई तो आज हम धन दौलत ना लिए, हिस्सेदार रही। दीदी रुक जाओ, जलेबी उलेबी ले ली चौराहा पर से। ठीक है भैया, जाओ ले लियो। एक बात ही नहीं समझ में आवत है, का करी का ना करी। बुढ़ियो का उल्टा पलटा बोल दिहे रहे नंड बंड, जेठनियो का उल्टा पलटा बोल दिहे ना कि जाब अपने नैहरवा, हमार नैहरवा वाले की करिहैं, रुपयो पैसा नहीं लगइहैं। लेकिन चलो, एकरे पापा क तो समझाए ले गए रहन, फुसलाए ले गए रहन, कहिन ना कि हाँ रुपया पैसा देबे। लेकिन अब जाए के काव कही, अब कुल हंसी हसारत करइहैं। एक काम करी, कुछ कला बनाई ली और पहुँचते ही अपने भौजी का अपने अम्मा के गरियौते पहुँचब। हाँ, और कहि दिया बूढ़ा से ना कि तहार बुराई करत रही हमारे अम्मा, तो हम लड़ झगड़ के वापस चली आयन। हम कहेन, देखो भाई, सबका कहो, लेकिन हमरे बूढ़ा के, हमरे जेठान के ना कहो। कुल हुआ तो वनही सब हमरे कामे अइहैं, तू ना अइबो। हाँ, अब इहे बात चल के कहा। वाह रे हमार दिमाग, मान लिए परी। बताओ ले हाल, इतना दीदा का चप्पल है, इतना दीदा का चप्पल है कि का बताई। का हो अम्मा, का तू बैठी बरबराती हो? खाली तू ही के सोचे के चाही, वका नहीं सोचे के चाही कि हमार सास ससुर हुए, हमार जेठान हुए? देखे हो कैसन खरेस्ट उठती रही, बोलत रही, उन्हें अपने नैहरे बड़ा घमंड है, तो ठीक है। अरे मने जानिस कि हम बीमार है, हमार आँख खोलाई गा है, ओकरे बादो नाई कहिस के चलाओ तनी फोन फान करके हाल चाल ले लेई। गई है तो हम परी रहन देखिस है, ओकरे बाद रिसियाई के चल दिहिस। होई, राय दियो, सब एक मियाँ नाई होई जात है जानियो। अरे मने अपना चली गए, चार ठई लड़के रहे, दो ठई, उन्हनों को लेके चली गए। कबो लइके नाई जात रही नैहरे, कहा कि यहीं दादी के लगे रहा, स्कूल जाओ, पढ़ो लिखो, यहीं रहा, वहाँ ना जाओ, वहाँ जाके हमरा भतीजवन से झगड़ा करत हो, भतीजवन से लड़ाई करत हो। हो, अब के उन्हनों दोनों को गठियाए गई। अरे अम्मा, फालतू में तू परेशान हो भाई, वका लड़के रहे, उ लई गए। हैं? ई का भय? का भय छोटकी? का भय छोटकी? काहे रोवत है? का भय छोटकी? जीजी, बताओ, तू हमार जेठान हो, हमरे तोरे में चाहे जौन लड़ाई हुए, चाहे जौन झगड़ा हुए, लेकिन के कोनो बात तुम्हें कही तो हमसे नहीं बर्दाश्त होई जीजी, नहीं बर्दाश्त होई, चाहे जौन होई जाए। के अम्मा कुछ बोले लागी तो वो नहीं बर्दाश्त होई। का भवा, मने का केउ कह देही दादा? नहीं, का भय, का भय, केउ कुछ कहा है? का भय, हमरे सब तो कुछ नहीं बात कही करे ना, कुछ कहित बाटे। केउ भतार काटो दहिजरू पुतऊ कुछ कहे तो वसे का मतलब बाटे? जीजी, हमसे बहुत बड़ी गलती भई, बहुत बड़ी गलती भई जीजी। हम गए रहे अपने अम्मा यहाँ, लेकिन अम्मा भौजी तार खूब बुराई करे, खूब बुराई करे। हमसे नहीं बर्दाश्त भई जीजी, हमसे होई गया झगड़ा। हम कहेन हम जाइत बाटे अपने घरे, कुल हुआ चाहे नीक चाहे बेकार, लेकिन हमार जेठान, हमार अम्मा, कुल वही तो सब हमार हुआ। जाने हो तो झगड़ा कई के चली आए, रिसियाई गई। बउरही, का करे झगड़ा लड़ाई कराई गई तू? ऐसन ऐसन बात बोले, ऐसन ऐसन गारी तुम्हें दिए कि का कही। हम तोहरे परत भड़कावे, हमरे भौजी कहे रे इनके जेठनिया यस, उनके जेठनिया वस। बूढ़ा के जौन जौन गारी दिए हमरे भौजी, हमसे होई गया झटापट्टी। हम कहेन चाहे नीक चाहे बेकार, हमार जेठान हमार बहिन हुए। ठीक है, वरना ऐसन ना बोलो, खर्च कही तो करिए, ना खर्च कही तो ना करिए, लेकिन हमरे सामने हमरे जेठानी के गारी केउ न दियो। अरे बाप रे बाप, मम्मी कितनी झूठ बोलत ही। अरे तो दहिजरू पुतऊ, तुम्हें बदिया कूटब करिए रे हम। का भय, का भय? रो ना, रो ना, चुप, चुप, चुप। हमरे सब हई नाई रे पगली, हमरे सब हई। हाँ जीजी, जो नहीं तो तोरा ही सब बाटे, तोरा ही सब हमार जीजी। भैया, कैसो रोए गाए काम तो बनी गए हमार। अच्छा चलो, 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 कुछ खाई लियो, पानी धानी पी लियो और चलो आराम करो, चलो। चलो अम्मा, चली थे। बउरही तब की सौरी परा रहा, हम कम से कम 6 महीना तक खाना बनाएन, खवाएन, लड़को बच्चा कुल देखत रहन, तैसे अब की नाई देख लिया भाई। हाँ जीजी, कुल होइ जाई ना, तो अपन अपने रहिहैं। कुछ दिन बाद। अरे हमार जिज्जी, अरे दादा, अब हम नाई बचब जिज्जी, अब हम मर जाब जिज्जी। अरे दादा। अरे नाही हो, कुछ नाही होए, कुछ नाही होए, सब ठीक आइ जाई अब्बे। काहे परेशान बाटी? चलो, हम बाटी ना, आई ऐसे तो मराई दिया हम। चलो, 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 चलो। नहीं, नहीं, बिल्कुल ना रो, बिल्कुल ना रो, ना रो बच्ची, ना रो, ना रो। अरे अब दुख तकलीफ तो होबे करी। अरे हमार जिज्जी, अम्मा कहाँ गई? अम्मा के बुलाई दियो। जानत है वो अम्मा का जियरा बहुत छोट बाटे, बैठी पिछोरवा रोवती बाटी। जानू, चलो, चलो अब्बे अम्मा का बुलाई देब, अब्बे अम्मा यहाँ से थमा यहाँ लेके आवत बाटे। अब उनका जीव बहुत छोट भरे खा, तनी गरीम रोवे लागत है, यही मारा हम उन्हें नाई कहन कि अम्मा आओ चली, हम उन्हें माना कह दें कि अम्मा तू जाओ चौवा देख लियो। अरे जीजी, हाँ, परउआ कहाँ चली गए? अरे दादा, देख लिया एक दाई। अरे परउआ कहाँ चली गई? परउआ अपन ही कहूँ खेलत होई। अब अम्मा है नाई, अम्मा है, अब बच्ची है, सब लोग हैं, काहे तू इतना परेशान बाटियो? चिंता लियत, मने दो दो लड़के तोहरे हैं, तुम्हें कुछ पता ही नाई बाटे, सब कुछ जानत हो तुम्हें, लेकिन तोहरे धीरज धरो, धीरज धरो छोटका, हम बाटी, ठीक है, हम तोहरे साथे रहब 24 घंटा। अरे हमार जीजी, एक मारा तो हम भाग के चले आयन। अरे हमार जीजी, तोहार बहुत बड़ा सहरवा बाटे। अच्छा तो भाग के चली आई हो, रिसिया के चली आई हो, झगड़ा कई के आई हो, ई कुल अलग बात है जानी, लेकिन परेशान ना हो। चलो, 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 बैठो, बैठो। कहाँ गए एम्बुलेंस वाले भैया? ए एम्बुलेंस वाले भैया, देखा हुए चला गए पान मसाला लिए बेचारे, देखिन कि देर हुआ था तो कहिन वही लाओ तनी अपन खर्चा खुराकी ले लेई। अरे हमार जीजी, अब की हम नाई बचबे। अरे हमार जीजी। बउरही कुल कहा जात बाटे, अब की नाई बचबू, नाई बचबू। मने देखत है, दू दू तीन तीन लड़के हमरे है, तोहरे दू ठू है, और मने गाँव में देखत है, जे जात हैं पट्ट सेती आधा घंटा में वापस। सरकार इतना सुविधा, इतना उ कुल दिहे बाटई कि तनिक भर जानी नाई परत बाटे। अब्बे तू 1 घंटा के बाद एकदम चंगी होइ जाबू, दौड़बो, घूमबो, जानियो। हमार जीजी, तोरे बहुत सहारा है हमार जीजी, तोरे बहुत सहारा, जौन है तौन तू ही है हमार जीजी। बहुत बड़ी गलती करे हम, तुहे जवाब दई के रिसियाई के हंसर जाई के है। वही कुल पछताई तो हमार जीजी के, अपने जीजी का बोल दिया, हम का करी जीजी। मुहे मुहा रतिया के खूब पीटन है आपन, लेकिन का करी हमार जीजी। अरे भाई, जब हम तुहे दोषी मानी तब ना होई। अपन गुस्साई गए रहे तो गुस्साई गए रहे, वो लड़का हो, कोनो तोहरे उतना समझ नाई है अबहीं, जानियो, हम ई कुल नाई मानित वानित बाटे। चलो चुपाई मार के है, रो वो ना, अब हम बाटी, और जब तक होई तब तक हम करबे तोहार, जानियो। तुहन देखत हो जब लड़के पैदा होते साल 6 महीना में चूल नाई छोड़ देत बाटे, ठीक है, तो ऐसे हम फिर तोहार करबे, तो टेंशन न लियो। अब आए जाए, हो सकत है 2-4-10 दिन में भैया आए जाए, काहे से छुट्टी कहत रहे कि छुट्टी दे दो, छुट्टी दे दो, सेठवा छुट्टी नाई दियत है, काम बहुत जोरों शोरों से चलत बाटे, तो छुट्टी पाई गए तो वही है तुरंते। हमार जीजी, हमार जियरा निश्चिंत बाटे। काहे से तू है हमार जीजी, उनसे ज्यादा ख्याल तू रखत हो। हो, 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 हमार बाबू, हमार लल्ला, लल्ला, रो ना, रो ना, रो ना हमार पुतऊ। भौजी हो, भतीजवा कहत है ना कि बड़की अम्मा गाना सुनावे तबे बंद करब रोइबो आपन हम। अरे भाई, गाना वाना तो सुनौते है, का करी अब भाई, सोहर ओहर तो गवही के परी। बजाओ रे है बड़की, बजाओ, और कुछ मन मनसायन कर। एक ठो पहले माता जी का भजन गाय दे, ओकरे बाद गाओ लहरी आई पहिया। मोरी आई अंगने माँ भवानी, जय बोलो। सभा बीचे बैठी है सासू तो बौहर से अरज करै, बौहर से अरज करै हो, बौहर आंगने मा बैठी गोतिनिया निहुरी पौआ लागौ, निहुरी पौआ लागौ हो। एक तो मोर भारी बा चुनरिया, दूसरे लंबा घूंघट, दूसरे लंबा घूंघट हो। सासु तेसरे मा गोदी में लालनवा, हम कैसे पौआ लागी, हम कैसे पौआ लागी हो। अच्छा हे भाई हे, देखा तोहरा सबके कहे के नाते से हम ही गवाई दिहन, बजवाई दिहन, नाहीं तो हमरे कुछ रोहत नाहीं है भाई। जान लियो, छट्ठी बरही तक नाहीं रोहत है, लेकिन अब बिटियन का शौक है, तो हम कहन चलो भाई, ज्यादा नाहीं, थोड़ बहुत कराई देइत है। देखा भौजी, हर दाईं ना तो तू बच जात रहू, लेकिन अब की बचबो नाहीं। अब की हम लियब सीकड़ तो लियब, चाहे जहाँ से हम्मै दियो। अरे बच्ची, यही मारा तोहरे भैया से अब की कही कही सीकड़ मंगवाए बाटी। अठन्नी लै लेउ ननदी काजर कै लगवाई, चौवन्नी लै लेउ ननदी काजर कै लगवाई, रुपया लै लेउ ननदी काजर कै लगवाई, हरे ठेंगा लै लेउ ननदी काजर कै लगवाई। ए भौजी हे, अब तू वही कलम से रहबो? अरे नाही बच्ची, आज पदा है तो भाई आज गाइत बाटे। अच्छा भाई देखो मिठाई उठाई बांट दियो। ए रामपुर वाली बांटो, बांटो, पान मंगाए है, वो खाई लियो। अब देखो गई है, अगर ई पछरी टका देही परी, अब हराम ले जाके बांट दियो। बताए दी बात ऐसन रहा ना कि भाई सौरी सांघा का घर हुए तो सबका तो नाई बोलाए सकी, तो ना जनते नाई भतरा काटन कुछ मिली है। बियाहे गौने बोलाए के अगर लइके चले जाओ चौरे ना तो कहो कुछ कराई धराई दिए, जानियो। तो यही मारा अब सबका नाई अंदर बोलाए सकित कि सब है अंदर आवे। हाँ जिज्जी, उ तो है ये है। चलो भगवान जियाए जगाए दिए, जैसे दीन है तैसे। हाँ, वह हम चाही था दादा बुढ़वा हो जाए, हमरे मटिया का स्वार्थ कर दिए। ए अम्मा, ये बाबू पकड़ लियो तो अंदर में धरा है और दो तीन पेटी निकाल लाई। यह गुस्सा लागत है तोहरे ऊपर, लब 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 करा करती बाटू। मने हम मरी बरानन बाटे, हम नाई ही। कौनो जरूरत है कि तू दौड़ दौड़ कुछ काम करो? तू चुपाई मार के बैठी रहो, जानी को नहीं लड़का देखो बस। हम बाटी अभी जिंदी है, और कुल काम हम कई लेब, हमरे लिए कुछ हुआ ही नहीं। अरे जिज्जी, सोचन के ला ले आई, हम ही उठाए लाई। अरे दादा, वहीं में एक डब्बा काजू कतली धरे रहन, अब हमें जाहू न दे हैं ये। का करी, ऐसा न होए पाई जाए, लेकिन मुन के धरे ही। ले जा हे पुनमी, ले जा, ले जा, बांट बाहर में, बुढ़ऊ बुढ़ऊ दे दिए दो दो ठो, और लड़कन का दे दिए एक एक ठो। ठीक है अम्मा। कुछ दिन बाद। छोटकी, ए छोटकी, छोटकी रे। देखो कैसन फुफुआत हैं, बोलत नाई हैं, ऐसन का कानन फेंक दिया बाटे। ए छोटकी, छोटकी रे। का हुए अम्मा, कनवे के हमरे पिया पिया करत बाटू? देखत ही हो पूरी रात हम सोयन नाई है, पछिलारा जब वो लड़का सोवा है तब वही लागे तनी भर आँख लाग बाटे। हाँ नहीं तो हमें नाई नीक लागत, हमें सुबेरे सुबेरे के जगावत बाटे। हे ला लड़का हमें दिया, और उठ के जा चौका बर्तन कर लियो, खाना पानी बना लियो, नहाए धोए के, जानी कि नहीं? बड़की का तबीयत खराब है, पेट पिरात है आज 10 दिन से, तो तब बिना कहे तोहरे संतरत नहीं है। अच्छा 7 महीना दिन वरान जाता है, वह उठा थी चौका बर्तन करी, खाना पानी बनाई, घरहू काम करी, बहरहू काम करी, घर तो आँख दीदा है नहीं फूट गा है। हम नहीं बनाई बनाई भान है के खाना पानी बना ली, खाना पानी बना ली। अबे मार नान पर एक लड़का पिया पिया करे लागत बाटे। हेलो लड़का हमार जब के घर आओ ना। उन्हें ऐसा है जा भगवती पकड़े रहता, रोज कुछ ना कुछ पकड़े रहता, रोज हिनिर हिनिर करिहे तो खाना वही लगे बनइहे करकच कहिया। ज्यादा नौटंकी करिहे तो हम चली जाब अपने नैहरे। हाँ नहीं कहे। मने तोकरे अँखिया डिडवा फूट गए है रे, बहि गई बाटे, कानवा में ठेठी दिया है, अँखिया में पर्दा पड़ गई बाटे। आज 6-7 महीना से वह बनावत ही, खवावत ही, तुहे एक दिन नाई तूरे दियत। अब आज ओकर तबीयत खराब है तो तोहरे ऐसा नाई से परत बाटे कि उठ के जाओ कर लियो। खान लाज को धोए के पी गई हो भला भे नहीं के, अपने से तो सपरत नहीं है कि तू कर लियो। हमें सोए ले दो, जाओ यहाँ से, जाओ सोए ले दो, अब उठब तो होई लगे, जो करे के रही तो करबे। एतने में बात है कि इज्जत संभाल के यही लागे उठ परना है, भैया के लगे फोन लगाई थे, जानी? वही आई है कहूँ 2 दिन बाद, कह के गए बाटे। नहीं भाई उठियो, अब उठाई फटा वही लागे। देखियो, चनचनाए लागी, चिल्लाए लागी, नटई फाड़ फाड़ हमरे लगही, हमार लड़िका जाग गए। हेलो लड़िका, हम जाओ, जाओ काम करो, जाओ फौरन जाओ, चौका बर्तन करके खाना पानी बनाओ। अरे मैया, अरे दादा हो, अरे बाप रे, अरे दादा, अब नाई बचबाए। हाँ दुल्हन, उठा, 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 उठा भैया, भैया तैयार बाटे, चलो, चलो हॉस्पिटल चलो। अरे अम्मा, अब नाई बचबाए, अरे अम्मा, अब नाई बचबाए दादा, न लइके चलो हम्मे कहूँ, रुपयवा पैसवा न फूको, न बर्बाद करो, अब हम नाई बचबाए अम्मा। अरे नहीं बच्चा, उठा, उठा बाबा, दर्द दवाई हो जाए और चंगी हो जाबो, ठीक है, तना सोचो ना, परेशान ना हो। ए भौजी उठो, उठो, चलो भौजी उठो, उठो, मने भैया नाई है, हम तो बाटी। भैया फोन करे रहे, कहत रहे जितना रुपया पैसा लागी हम भेजित बाटे, और लेके जाओ भौजाई के अपने। अरे हमार भैया, अब नाही बचबे, अरे राम हो। अरे नाही दुल्हन, अरे ई तू का सोचत बाटू, पगला उगला तो नाही गइल बाटे? तोहे खातिर चाहे घर दुआर खेत बारी कुल बेच दिया पड़े, हम बेच देब, किडनी गुर्दा फेफड़ा कुल बेच देब हम आपन, लेकिन तोहे ठेकवाए के छोड़ब हमार बच्चा, हमार हीरा। मना कहा था थरिया बर्तन कूच के हम बहाई देई। हाँ, नहीं, केतना हमार जीव कचाई गया है। हमरे बस की बात नहीं है, हंडी भारा संभारब। ए छोटकी, जबनिया तो आपन बंद कर लेना, नहीं अब्बे तोका हम जबनिया पकड़ के खींच लेब वही लागे। ठीक है बउआ, हम मार मारब तुहे ना कि अब्बे तुहे यहाँ से भगही परी, जाबू अपने नैहरे। आओ मारो, तोहरे हिम्मत हो, आओ, आओ मारो, आओ बताई भी लगे, आओ मारो ही। अरे भैया, चुपाई मारो दादा, चुपाई मारो, दुई बात वही तो बोल लिए दियो। जाना कहो भगवान, एक तो और घर में विपत डारे है, एक तो तू और उलझान बाट्यो। ना अम्मा, हम बहुत चुपाई मारे रहन, बहुत चुपाई मारे रहन। जतना इनके नौटंकी चलत रहा ना, हम कुल सुनत रहन, हम बहुत चुपाई मारे रहन, लेकिन अब हम ना चुपाई मारे रहब। अब या कितौ ये नहीं रही, कितौ हम ही रहब। आज हम इनका वो मार मारब कि इनका हड्डी हड्डी दुखाई। अरे भैया, कुछो ना बोलो, कुछो ना बोलो भैया। अरे हमार बप्पा, अरे हमार रमवा। जस करनी तस भोगव ताता, नरक जात तब क्यों पछताता। जस हमरे सथवा करे रही, तस भोगत हैं आज। हाँ। रुकी जाओ, तुहार नानी महतारी का पाए लागू। ए भैया, हे, अच्छा कुछ बोलो ना, बोलो ना भैया, बोलो ना, बोलो ना, नहीं ठीक नहीं खाई, तुम्हें हमार कसम बाटे, कुछ बोलो ना। नहीं, नहीं, आवे मारे, आवे अपने नानी खातिर, अपने माई भौजी खातिर आवे मारे हमें, आवे ही, आवे मारे। हमहू है चाहित बाटे। हाँ, तो तू आज लई लियो, आज तो लई लियो। अरे दादा, हे भैया, अरे नहीं, छोड़ो भाई, छोड़ो, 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 छोड़ो। अरे अम्मा, दौरी के पकड़ो दादा। अरे बापा ये। ए अम्मा, अम्मा हो। ए अम्मा। का हुआ बच्चे? अरे दादा, ई का होई गए? ई काहे तू रोवत है बच्चे? हाय रे दादा, नान भरे लड़िकवा कहिया लइका घमवा मैया तो चली आयु। कहाँ है पहुना? अरे अम्मा, का बताए? का बा बहिनी? अम्मा, अम्मा, ई तोहार दमाद इतना मारिन, इतना मारिन कि का बताई। मार के घर से भगाई देन, कहा था दुनिया में चली जाओ, हमसे तुझसे कौनो मतलब नहीं है। आय? अरे ऐसा कैसे कह सकत बाटे? कहाँ महात आहे दोनों लड़कवन का, छोटकना कहिया तू है, फोने फोन, फोने फोन करत रहे, तना महात रहे तो कैसे ही, ऐसन तो बात ना होई। सही सही बताओ भाई, का हो बताओ, बताओ काहे घर से निकालिन? ऐसा बिना वजह कहिया घर से निकाल देन? रुको, हम यही लागे नंदोई के लगे फोन लगाई थे। ई कौन बात होई, कौन तरीका हुआ, ऐसन काहे भगाई दीन? और वो इतने दोपहरिया में घर से निकालिन, काहे निकालिन, हम रुको पूछी थई लागे। नहीं भौजी, नहीं है भौजी, न फोन लगायो, तू हमार कसम है, फोन न लगायो, हम नहीं जाब उनके घरे। आखिर बताई बात का भवा? अबहीं तक तो कहत रहो हमार नंदिया, हमार जेठनिया, हमार बुढ़िया कुल बहुत नीक हईन। खटिया खाना, खटिया पानी, कुल चीज खटिया पर। आज कम से कम 8-9 महीना बीत गवा लड़का पैदा भए। और कहत रहो बड़ा नीक है, बड़ा नीक है। बड़ा सेवा बर्दाश्त करते तो का बाढ़ी गवा। बूढ़ा उढ़ा कैसन बाटी हो, जेठान ठान कैसन ही, घर ही है? नहीं, जेठानी के लइके गइन बाटा हॉस्पिटल, उनके कैंसर बाटे, वही के इलाज करावे लइके गइन, ऑपरेशन होई आज। अच्छा, अब हम बात समझ गएन, अब समझ आयन बात। वही पहुनवा कहे सोई, जेठनिया तबियत खराब रहा, वही कहे सोई काम में बूते कहीं तबियत कहीं कला फैला हुआ ना, टंके के हुई है, तो वही पर मारी पीटी सोई। नहीं अम्मा, सब वनही वाली करत है, हमार वाली केहू कुछ नहीं करत है। वे ना कहिए बड़की भौजी, बड़की भौजी, बड़की भौजी, अम्मा कहिए बड़की पतोहिया, बड़की पतोहिया। जय होत ते वनही वाली, वनही वाली, केहू हमें पूछत तक नहीं है। तुहे का पूछे? आखिर मका पूछत है तो का मुँहा दिया का पूछत है? केहू कही हमरे मूड़न तेल लगाई दे, केहू कही खाना दे दे, केहू कुछ कही तो कपड़ा धोई दे, केहू कही परहेज कर दो, सब अपने अपने मतलब से पूछत है, का जानो? अब भागल ना फैलाओ, चुप्पन चली जाओ घरे। जाए ना, सौरे सांघा परा है, इतना कुल किहिस है बेचारी, इतना किहिस है, तोहरे जैसन जेठान केहू के मिली है नहीं, जानियो? अरे तोहरे जैसन सास केहू के मिली है, भले सूर्यवन मनई है, तही है बदमाश, जाने? और इज्जत संभाल के यही हाथे गोड़े लौट जा, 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 ना कटी कहूँ को बैठी रही। हो देखो, इतना एहसान फरामोश नहीं करी थी कि का बताई, इनके दुख में तो लागी रही जाती बेचारी, जीव परान दई के। हवे भौजी, वक्त नहीं दुख पड़ गया तो छोड़ छाड़ के घर निकल गई। अरे अन्ना तो अपन जियरा दई के करे चाहिए मकर। हाँ बच्ची, एक काम करो, यही हाथे गोड़े निकल लियो, निकल लियो यही हाथे गोड़े, ये तार बसर गुजर है नहीं, एक बात तो जान लियो, जानो। तो वस आए हो तू, घर परिवार सब नीक होते, ठीक है, आओ हंसी मना के आए हो तो 2, 4, 10 दिन नहीं, महीना खान रहते हो, लेकिन तू झगड़ा लड़ाई कई के आई है, और परिवारन के ऊपर दुख पड़ा है, तो दुख छोड़ के आई हो, तो बच्ची हमरे घरे तोहार कौनो शरण नहीं है, यही हाथे गोड़े तू लौट लियो, दुनिया में जाओ, हमसे नहीं मतलब, लेकिन हमरे घरे ना आओ। ठीक है अम्मा, ठीक है, हम जाइत अपने घरे। ठीक है अम्मा, नहीं, यही लागे लौट लियो। कदम ना फाने आगे, एक बार जानो ना काट लिया तहार हम गोड़। बाप रे दादा, इतना सूर्यमन नंदुआई और बूढ़ा इतना अच्छी है, इतना अच्छी जेठान, जौन इन्हें अपन बहिन है जानती है, ठीक है? 6 महीना के लड़का रहा होई, तबे से ये खाना पानी कुल काम करब छोड़ दी रहा, बनावे खवावे, और कम से कम 8-9 महीना बीत गए, बनावे खवावे कुल काम करे, इन्हें वह गए हैं छठी मैया देखे नहीं, एक काम नहीं करे दिए थी, इन्हें कि एक काम करे दिए। ठीक है, अब इन्हें अपने हाथे खाना पानी कुल खवावे पियावे, मिठाई खवावे हाथे से अपने। अब यही देखो, ओका दुख पड़ा तो यहाँ से खसक ली। अरे बड़ी कामचोर है, ठीक है, काम एक दुकाने भाग के आई है यहाँ। अम्मा चलो खाना खाई लो, चलो उठो, चलो बनाए बाटे सब्जी चावल रोटी बनाने, चलो खाई लियो। भैया हमरे भूख नहीं है। अरे अम्मा तू काहे टेंशन लियत बाटू, आखिर तू हमें पैदा किहू बाटे, ठीक है, हम तहार बेटवा होई, उ कई के दिया चाहे नहीं कई के दिया, हम तो दीत बाटे। जाओ काकी जाओ, जाओ एक रोटी खाई लियो, ठीक है, जइहे काहे परेशान बाटू, ठीक है, जैसे पहले करत खात रही तैसे फिर करिहे खइहे। उ तो बतिया ठीक है बहिनी, लेकिन चिंता बहुत है। मैं ऐसे परी देखी था ना तो हमार करेजवा फाटी जात है। सोची तो भगवान दुखा हम दे दो, हमरे बच्चा ठीक कर दियो, जैसे करत खात रही वैसे करे को है। अरे बउरही अम्मा, ठिकाए जइहे, पगला ना, ठीक है। देख भैया, फोने फोन, फोने फोन, फोने फोन, उनके सेठ फोन करे रहा, उनके सेठानी फोन करे रही, कहत रही जितना रुपया पैसा लागी सब हम दिया, बस खाली इलाज करवाओ। और भैया के देखो कितना हमरे ऊपर विश्वास है, भैया कहते भैया तय है ना, तो जान लियो कि हम बाटी, जानो। तो चिंता ना करो अम्मा, हम घरहूँ कुल कइ लेबे, वो गई है तो जाए दियो, टेंशन तू ना लियो, शुरू है के नौटंकी बाज है। जाओ काकी जाओ, जाओ एक रोटी खाई लो, जाओ काकी। और लाओ दुल्हनिया के गील भात वात दियो। नहीं भौजी, दिहन बाटे ना, मूंग का खिचड़ी बनाए है, और डॉक्टर बताइन है कि जूस वूस पियाई दो, तो सुबह यहाँ जूस वूस पियाए है, नाश्ता वास्ता दिहन बाटे, और मूंग के खिचड़ी बनाए है, ठीक है, अब लेके आई था, गरम गरम खवाई था। बड़ी टेंशन हुआ था कि बताओ, इतनी मतलबी निकली, इतनी मतलबी निकली कि का बताई। ये हमार बच्चा कूद कूद करे, वन्हें एक गिलासा नहीं धोवे देती रही। कहे रहे दियो तू लड़का देखो, लड़का भाई नान भरे खाए। अब आज जब ये नहीं पड़ गए, तब कैसन वो छटक के चली गई। हम जानत रहन, जब पहली दफा गई रही ना, तब हम जानत रहन। लेकिन हमार ये बच्चा बहुत संतोखी हैं, बहुत संतोखी हैं, तनी घड़ी मान जाती। अरे अम्मा, वो दूसरे घर के हो, करे चाहे ना करे, हम तो बाटी, हम तो करब अपने भौजाई कहिया। अरे जैसे उनसे दुई गुना हम करब, तू टेंशन ना लियो, जानियो। हम जानित है कि एक ठो हमरे भाभी माँ और एक ठो हमार माँ, हमरे दुई दुई महतारी हैं, और दुइनो महतारी का सेवा करब हमार फर्ज है। हाँ भैया जुगनू, भगवान माता रानी ऐसे तहार सोच बरकरार रखे, ठीक है, वैसे तू सेवा करो। अम्मा। फिर तू आइ गयो, भाग, भाग, भाग यहाँ से, भाग, भाग, बस निकर जा, कल निकर जा, ना पे मारे लागब, निकर, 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 ना बस चढ़ाई आना मारे बाबा, ढमलिया एक जाबो उतनी दूर पर वो, निकरो यहाँ से, निकरो, निकरो। बाबू, हमसे गलती होइ गया, हमें माफ कर दियो, हमें क्षमा कर दियो बाबू, हमसे गलती होइ गया, अब हमसे गलती नाहीं होई। गलती होइ गई? मने गलती जानबूझ के हुआ था, पूरी प्लानिंग के साथ हुआ था, पूरी प्लानिंग के साथ गलती हुआ था। बताओ, अब निकर जाओ घर से, निकर जाओ, बस इतना तुहन देखा नाहीं चाहित अपने घर, निकर जाओ। मारे के ना पड़े, हाथ हम उठावे के ना पड़े, एक बात तू जान लो, निकर जाओ यहाँ से। तू जब कौनो काम कर रहा रहती हो, और तोहरे लिए नाहीं फायदेमंद रहते, तो तू का गलती ना दे देती, नहीं? निकरो, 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 हमें तोहरे ऐसन पस परिवार के जरूरत नाहीं, निकरो, निकरो। बाबू, एक बार हमें और मौका दे दिया, एक बार हमें केवल माफ कर दो बाबू, अब हमसे कबो नाहीं गलती हुई, कबो नाहीं गलती हुई बाबू, एक दाई माफ कर दियो, एक दाई बाबू माफ कर दियो। अम्मा, ए अम्मा। माफ और हुआ तुहैं, तुहैं माफ कर दे? उरे तुहैं घेंचड़ा काट के पूरे गौवा भरे माना का तो मुड़िया लेके जाई। अच्छा हे भैया हे, बोलो ना, चुपाई मारो, चुपाई मारो, तनी समय देख के सब कुछ बोले कहीं जानो। पर तू हमार परी बाटे दादा जवान जाहिल, और तू वहाँ झगड़ा करे खड़ा भयो है। अम्मा, अम्मा माफ कर दो अम्मा, गलती होई गई, गलती होई गई अम्मा। ए भैया, भैया ना कुछ बोलो, माफ कर दियो, माफ कर दियो भैया, करे कवन दिमाग है, माफ कर दियो, जा अंदर जा, जा। भौजी एक बात जान लियो ना, अब का कही तुहैं, हम कुछ कह नाहीं पाइत बाटे। तोहरे वजह से एकर इतना मन बढ़ा बाटे, नहीं इतना एकर मन बढ़त ना। बताओ बाप रे बाप, इतना ई एहसान फरामोश निकलेस, इतना एहसान फरामोश। अरे एक दाई आम आदमी हुए ना तो उहो का लज्जा के मारा धंसी जाई, लेकिन ई नाहीं धंसिस, धंसिस नाहीं। रहे दो भैया, रहे दो, गलती सबसे हो जात है। इतना ओकरे समझ नाहीं है भैया, इतना समझ नाहीं है। जिज्जी, जिज्जी, हमसे गलती होई गई, हमें माफ कर दो जिज्जी, हम ऐसन गलती नहीं करबे। जिज्जी, हमें माफ कर दियो। जिज्जी, माफी लायक तो नहीं है, लेकिन फिर भी आपन बहन जान के माफ कर दियो। जा, जा अंदर जा, जा, जा खाना वाना खा ले, चिंता ना कर, हम हई। भौजी, तू कौने माटी के बनी है? अच्छा भैया, चुपाई मारो, चुपाई मारो, ठीक है, रहे दो, जा रे, जा अंदर जाता है, जा अपन काम वाम जौन है तौन करवा, जा। हम बहुत गुनाहगार ही, सबके गुनाहगार बाटे। आज हम ऐसा ना करे वही तो हम काहे कहते, हमें अच्छे के लिए हमार दीदी, हमारे अम्मा कहती रही, लेकिन अब नहीं समझे। भैया, बहिनी, बाबू, राम राम। और आप सब बताओ, कैसन हो? उम्मीद करी था आप सब बहुत बढ़िया होबो। हमारी स्टोरी आप सबका कैसन लाग, कमेंट करके जरूर बतावा जाई, ठीक है? और हाँ, हम बताई था हो कि परिवार में ऐसा नहीं करे के चाही, जैसन हमरे घरे भा है, ऐसन परिवार में नहीं करे के चाही।